ए सेठाइन। का हो? अरे देबू का? देब तो। का चाही? अरे सूत पलस चाही हो, का चाही? सूत पलस? सूत पलस। ला। अरे तिका उघार के द्या। अरे उघार के देब? हाँ, हाँ। पहिल पठौनी आइल है, उघार के देब, बाद में लिहा। आवत कैसे देखे के मिली, समझ नहीं आवत। अरे तरा उघारा थोड़ा सा। बक, आवत ज्यादा दिन हो जाई ना। हाँ, हाँ। जब रोज आई तब देखबे। अरे चल आवत दिया। ला, ला, सूत पलस ला। आहा, सेठाइन बड़ा मुलायम तोहार हाथ बा हो। अरे, हथवा काहे मलत हवे? अरे, बड़ा मुलायम बा। अरे, चेहरा बा। उद्घाटन होइ गया भैया, अब लाख भर देहन सामान, अब यही से अब कहूँ कमाए उमाए तो जाब नाहीं, यही में बैठे बैठे खोवाचा के बेचब और कमाई के यही से मोटरसाइकिल लाई, और लाए के मोटरसाइकिल और तब और सामान लाए लाए भर भर बढ़ाई, जौन मकान बढ़िया बंगला बनवाई एकदम से, और बरदेखा अइहैं और तब लड़का के बियाह करावे। ये 5 लाख रुपया बड़ मनई देखा, बन के देखाई, इतना कमाब, इतना यही से कमाब कि मार के छींचा लेदर गांड फाटे लागी दिया। हो बाप भर लिया। देखा तो मार के एकदम। का राम भैया? राम सेठ जी। राम राम। का भैया? कुछ बोनी होनी भय भाई? हाँ, बोनी होई। सामान दे देते हम। हाँ। हाँ। का चाहिए? उधारे लिए तो है। ले ले तो ना आ जाएगा। अच्छा। ये कुल दे दो हमें तो। हाँ। तो ऐसा ना भैया, पैसवा पाए नहीं, बिहान ले ले। अच्छा, तब ले जाओ, बिहान भाई, देखो, हाँ। हाँ, कोनो बात नहीं, फिर ले आए हम। हाँ, ला, ला, धरब हम, ले जाओ, ले जाओ, ले जाओ। हाँ, और का? बिकाए, देखा जाई, अइबे करी पैसवा, आ नहीं बिहान दे, हाँ, और का? बैठावा, बैठावा, ओकर सामान ले जाओ उधार में। ए, पकड़ के होता। दे, दे, पैसा दे, पैसा दे, पैसा दे, दे, दे। का सेठ? दे पैसवा। पैसवा? 14वा लइके रहे तैं, दुकनिया खाली कइ दियो, एकदम लइ जा, लइ जा। हाँ? पैसवा का नहीं दिए? अरे सेठ, रुक जाओ, 2 दिन और। रुक का हो जाई, पैसा दो, पैसा दो, पैसा दो। अरे 2 दिन रुक जाओ सेठ, दे दे पहाड़ पैसवा, अरे, कहूँ भाग जात है 20 दिन होइ गया भाई, 2 दिन में। फिर नहीं मन तो यार। हाँ। अगर हम कहूँ भाग जात होई, घर छोड़ के भाग जात होई, तब तो मांगे के हकदार हो। अरे कौन पता है, तू भाग जाबो के दिल्ली में भाग जाता, मैं अंतर गाँव बीच घूमो। का मुँह मुँह ना घूमत हो? अरे शर्म लागत है? ऐसा ना सेठ। हाँ। 2 दिन का और हमें टाइम दे दो। 2 दिन? हाँ, पैसा तोहार दे दो। पक्का? अब ज्यादा कानून किहो ना। है? बहुत ऐसा था। जाओ, हम पैसा वैसा ना दे, जाओ। हट। जाओ, उखाड़ से पारे, उखाड़ से पार ले। जाओ, हटो। मारो, हम पैसा, पैसा मारो, मारो, तू जो पटक के मारो, पटक के मारो, पटक के मारो। कहाँ जाते? जाते चीनी चाय पत्ती आने, हमरे रिश्तेदार आ हैं। तो हमरे खेले हैं? अरे हम जाते आगे वहीं दूसरे यहाँ लिए बात आगे का, मने वो चीनी चाय पत्ती हमरे खेले मिलत? अरे वो उधार बाढ़ी दिया था, हम उनके यहाँ बराबर तो उधार बाढ़ी हमरे खेले ले। अरे तू रोज नहीं दे पैबो। दिया तो। नहीं, हम वहीं से लेके आए। का, मने चिनिया वही का नौक बना हुआ हमरे हो? भले वही का नौक बना हुआ, हम जाते वहाँ से लेके आए, हम वहाँ से लेके आए। हम तोहरे यहाँ सामान नहीं लेब, उनके यहाँ लेके आए। चलो, जो तो ऐसी जग पर हो ना, हाथ गोड़ टूट के जान लियो, ऐसी आयो ना दोबारा। अरे, तोहरे नाई दम बा, हमें कि सौदा ही आई जा। मरबे करब। जाओ, जाओ, जब लौटो तो। हाँ, हम उनके यहाँ लेके आए। जाओ, लेके आओ तू, तार हाथ गोड़ टूट ना दिए तो कहो। चलो, नहीं के, हमरे खेत सामान नहीं लेत हो जब। जय राम काका। जय राम, जय राम भैया, का हो? अरे, अरे, सामान आना है। हाँ, तो लियो। लाओ, अरे नात बात आहे ना। हाँ। लाओ, तुमका पार्ले दे दो, तसवा दे दो। ए काका, पैसा तो भुला गए रही। यार, जब दिन आओ, तब दिन ये करता हो। हाँ? मतलब, ईमानदारी है? अरे काका, कहीं पे भुलाई गए। अच्छा, भुलाई गए हो? जाए तो घर लेके आए थे बदी था। जाओ, तब ले जाओ। हाँ, नात बात आहे, इनका चली खियाई पियाई। ले जाओ, ले जाओ। हाँ। ले जाओ, ले जाओ, बिकाई तो अब देखा जाए, पैसा देबे करबो, ले लेबे नात बात चला, ये तो आई था। हाँ, ठीक भाई, हाँ। पैसा तो ले लिया अब हम। आओ, लेके जाओ। अब बिहान से चली वसूली करी दादा रे, त का बताई, कोनो औतो नाई है, कुल तब हमें चला गए अब तो। हाँ, पैसो नाई आए, अब हम चली कहूँ वसूली करी, का करी, बहुत दिक्कत है, नहीं तो ये को समझ में नहीं रही है। हाँ दादा, कोनो देखो नहीं पड़ता है लेके पैसवा आवे के। हाँ? आओ चलो वो खेते घूमे। हाँ, चलो खेत को दिखा लाओ। हे, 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 ना, पैसवा कहाँ दो? रिश्तेदार हो ना, तुम्हारा हो। भाई, यार, का भाई? ये रिश्तेदार हुए, इतना इज्जत के डरा, पैसा दे के होते हो। अरे धीरे बोलो, मर्दे सुन ले। का धीरे बोले? ऐसे रिश्तेदार लेके आए हो तो धीरे का बोली? धीरे इज्जत के डरा तो पैसा दे के होते। अरे चुप मारो मर्दे, पैसा तोहर दे दियो, काहे परेशान पैसा हो? दे देबो। अरे आराम से बोला। आराम से का बोली? क्यों अरे जब होई तब दे दियो। जब होई तब दे दियो। अब वही फिर दोगलाई करता हो। अरे ना, आज अभी ना आए मौके पे। हाँ, तो ये कहो ना एकदम से। अच्छा, जाओ, रिश्तेदार बाटे, छोड़ देता ही। हाँ। दे जाओ बिहान। अरे, हम खूब घरा छोड़ के भाग जा। अरे, घरा छोड़ के तो पैसा उतना देते हो। रिश्तेदार के सामने बेइज्जत करो मत, हम तोहर पैसा दिया, हम पैसा कहियो ना दिया तोहर। हो देखो। जौन तू करे, ये इतना जबरदस्ती। और का? पैसा का हो भैया, काहे झगड़ा करत हो यार? अरे, रिश्तेदार सामने पैसा मांगा था। बताओ, कहियो देबो, बताओ। अरे नास भइ, का झगड़ा करते हो तू? क्या यार, सौदा ले गए दुकनिया में से, पैसवा नहीं देते मुझे। तू खुद नास भइ नीच बाट्यो। तू कैसे रे? बताओ, उनके रिश्तेदार के सामने तुम्हें पैसा मांगे कौन हक रहा? सारे दियो ना हो। तो रिश्तेदार ना दे, वो ना दे। हाँ। बड़े पैसा वाला मनई देख के बात करा जाते हो बेचारे रिश्तेदार के संग। मोहर लाग बाटे रिश्तेदारे पे, हम चीन्हित है। दियो ना हो। ना देब हम। हाँ, जाओ। अरे बड़े बेईमान हो। कर लियो, ना देब, जाओ। वो देखो, कोनो जुगाड़ हमें लगावे पड़ी। हम लागत है, जौने टंकी पे हम मेहरारू नीक नीक बैठा थी, बहुत चलत है। तो अब हम कुछ जुगाड़ करी, तब नहीं तो मेहरारू लायक बैठाई। अब सोचित है, रुको। ए सेठाइन। का हो? अरे देबू का? देत हो। का चाहिए? अरे सूत पलस चाहिए, और का चाहिए? सूत पलस? सूत पलस। ला। अरे तिका उघार के द्या। है, उघार के देब? हाँ, हाँ। पहले पठौनी आइल है, उघार के देब, बाद में लिहा। चेहरा कैसे देखे के मिली, समझ नहीं आवत। अरे दा उघारा थोड़ा सा। बस, आवत जात ज्यादा दिन हो जाई ना। हाँ, हाँ। जब रोज आई तब देखबे। अरे अच्छा लावा दिया। ला, ला, सूत पलस ला। आहा, सेठाइन बड़ा मुलायम तोहार हाथ बा हो। अरे हथवा काहे मलत हवे? अरे बड़ा मुलायम बा का। अरे साला मर्द है, पकड़ ले। चकत गइल, चकत गइल है, चकत गइल है। आवाज ये, अरे, अब ना, अब ना, रुक, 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 रुक।